अरे चुलबुलवा क माई, ए सढ़वाइन, सढ़वाइन हो। हाँ, का भाई? अरे ले रे चुलबुलवा क माई, ई कुल रुपया लइ जाए के डेहरी में बढ़िया तइहाई के रख दे, सेफ्टी के साथ। आई रे मोरी माई, एतना रुपया? अरे दीदी, एतना रुपया तो हम अपने जिंदगी में पहली बार देखत हई। ओही रे मोरी मैया, एतना रुपया कहाँ से लाया जीजा? अरे सढ़वाइन, कलिहा जौन घोटलवा करे रहन 20 लाख के, तो वह बैंकवा में से आज निकाल के लावत है 10 लाख रुपया। अच्छा चुलबुलवा क माई, अब देर ना कर, पहले ले जाए के रुपया रख के आ डेहरी में बढ़िया से। अरे लावा, पहले गिन लिया जाए, 10 लाख पूरा बा कि नहीं, नहीं तो बैंक वाले कम दे दे हुए। अरे मटका, पूरा बा 10 लाख, वहाँ मनई नहीं, मशीन से गिना बा पैसा। ले जा बढ़िया से वहीं रख पीछे वाले घरे में। जीजा, कुछ लाया होते, बजारे गा रहा तो। काल ही कहे रहने जीजा कि बजारे जाए तो हमरी ताई चाट चाउमीन ले आया, कुछ खाए का। इतना दिन होई गया, कुछ चटपटा खाए नाहीं है। अरे सढ़वाइन, काहे मुँहा टेढ़ कैली हो? अरे तोहार चाट चाउमीन लेके आए है, आया देख, आया झोरा में लेके आए है। तू झूठा रिसियाए जात हो। अरे थोड़े लाया जीजा हमरी ताई चटवा चाउमीन ये। हाँ सढ़वाइन, अरे 50 पत्ता लाए है, 50, खा पेट भर के। अरे चुलबुला के पप्पा, हमरी ताई लाया चटवा? मटका, तू का चाट खाबू? ऐसन खाए खाए मोटाई गया है और खाबू तो फाटी जाए पेटवा। चाट खइहैं मटकाऊ, चौबीसों घंटा बस खाइन खाए के परी रहते हैं मेहरारू का। बलमुआ धोखेबाज हमें चाट न खवावे, बलमुआ धोखेबाज हमें चाट न खवावे। नाही समोसा ना जलेबिया लाई आवे। बलमुआ धोखेबाज हमें चाट न खवावे। ओ बलमुआ धोखेबाज हमें चाट न खवावे। अरे मटका, का रोवत बाटी? 50 पत्ता चाट चाउमीन लाए है, वही में खाई ली तू। हाँ दीदी, हाँ, रोवा ना, वही में खाई ली तू। अब 50 पत्ता अकेले हम थोड़ो खाए पाउब। हाँ बहिनी, हाँ, हम और खवाए दे साई। अरे ई कहाँ गोहार लागी बा रे चुलबुलवा क माई? वाह, वही ओरिया लागत बा, कौनो मेहरारू चिल्लाती बा। अरे मेहरारू, हमें दारू पिए से रोकबो? ए ले। अरे चल देखी तो चुलबुलवा क माई, कवन आ चिल्लात बा। हाँ, चला जीजा, चला देखी तो। ए मेहरारू, ला रुपया दे हमें। कहाँ से दे हम रुपया? कुल तो फूक दाब के पी गया। आ, तोरी मेहरारू। अरे हमार दारू, तो हमार हुआ दूसर मेहरारू। अरे पढ़ाई का कक्षा 3, लगावई आगे फाउंटन पिन, समझ कुछ आवत नाही। तुम तुम। बाबू, हमरे कुल्ला लाग बा। तो हम का करी रे? हमरे मुड़वा सारे हगबा भागे। केकर के दहरा हो रे ते, हैं? हैं? तोहरे अतना नशा चढ़ गया बा, अपने के दहरा नहीं पहचानत है। ई हमार के दहरा है? एकर शकल तो नहीं मिलत बा हमसे। अरे दे दारू, दे दारू, ए मेहरारू, दे दारू। अरे हमार अनारकली काहे रोवत है? अबे ले तहूँ मार एकाध घूंट, अब दर्द दूर होइ जाए। ले पकड़ अबे। का कहता है? हमें दारू पियो बताओ। अरे ई लोकल सोकल ब्रांड ना यार रे, इंग्लिश है इंग्लिश। आ देखै त सार सुखवा या पी के बवाल मचाए बा। अरे इधर पिछवा से कौन आवाज मार रहा है? अरे इंग्लिश पी के हमसे इंग्लिश झारता है। अरे बनवारी भैया, आवा, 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 लिया मारा तुहुँ एकाध पैक। अरे हम पैक ना मारब, अब्बे तहिका मारब, यहीं गिरा गिरा 20 लाठी। अरे बनवारी भैया, मजाक न करा, चढ़ाए हा का तुहुँ? तोरी ऐसी तैसी, सारे जेब भारू कइ देहे है इस पे हमार। का बताई भैया, पता नाहीं कहाँ से सारे नशेड़ी गंजेड़ी हमरे पड़ोस में आए बस गए। रतिया दिना भाई पी पी सारे एकदम बवाल मचाए रहत है, ठीक से सोइउ नाहीं देते यार। ये पियक्कड़वा से तो हम तंग आइ गा है ससुर। हाँ? अरे का भवा दखिनाही? अरे जीजी, देखत है इनका दशा, चौबीसों घंटा टल्ल रहत है, पी के आवत है दारू, हमारे के दारू इनका बहुत मारत है। अरे भौजी, झूठ बोलत बाई मेहरारू, एक नंबर के फ्रॉड मेहरारू बाई। चुप रहा हइया काटू सुखाऊ, नहीं तो पे धई के कचर दिया दुइ लात, हगे मरबा पैंटे में। अरे बड़की जीजी, दारू के पीछे खेत बारी कुल बेच डारी। घर मा के बर्तन भड़वा, लोटा थरिया सब का बचा लाई ना। अरे बेच देहले लोटा बरतनवा, बेच देहले लोटा बरतनवा, सखी मोर पियक्कड़ सजनवा, पियक्कड़ सजनवा, शराबी सजनवा, बेच देहले लोटा बरतनवा, जीजी मोर पियक्कड़ सजनवा। मेरे साथ पी ले आले, ओ मेरे साथ पी ले आले, दारू का मजा ले ले। सार केतना गंधात बा। सार पी के हागे इतना मारे बा पैंटवा में ई सुखवा। का बताई भैया, एकदम नरक बूड़त बा सार। अरे सुखवा, बर्तनवा वर्तनवा काहे घर के बेच डारिस रे? अरे भौजी, बर्तन वर्तन कौने काम के? अब बोतल तो हइये बा दरुइया के। केतना इनका समझायन बुझायन, प्रवचन दिहन कि दारू छोड़ दिया, छोड़ दिया। क्या कहत है रे? दारू छोड़ दे? अरे ऐसा हो नहीं सकता। दारू तो ना छोड़ब, मेहरारू भले छोड़ दियब। अरे मोरी मैया, ई का कहत है रे सुखवा? एकरे दिमाग के तो दरुइया चढ़ी गई बा। देखत यह बड़की जीजी, ऐसे ही कहत है। काहे कि छोड़ब नाही पियल दारू, भले छूटी जाए हमर लइका मेहरारू। काहे कि छोड़ब ना पियल दारू, भले छूटी जाए हमर लइका मेहरारू। बोरही में जाला भट्टी खनवा, जीजी मोर पियक्कड़ सजनवा। बेच देहले लोटा बरतनवा, सखी मोर पियक्कड़ सजनवा। अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे लिया बनवारी भैया, तू पिया। ए सारे सुखवा, हमें दारू दिए थे रे। अरे भैया शर्मा न, लिया पिया मारा। अरे ये इंग्लिश आ का हो? लिया भैया लिया, इंग्लिश ब्रांड आ, इंग्लिश। सारे, अपन जुठवा सारे हमें पियावत है। हैं? अरे भैया, अब कहाँ से नई बोतल लाई, पैसा खतम होइगा बा। वैसे यार बची तो बा दरुइया काम भरे के। का दरुइया ताकत हा तू बड़े ध्यान से? अरे कुछ नहीं रे चुलबुला क माई, एका सारे सुखवा कचर के ठीक करे के परे। सार सौ भाव कइ देहे बाही। अरे दारू पीने वाले किसी से डरते नहीं। ला तो चुलबुला क माई लठिया, एके सारे के डर अब्बे निखारी थई। ता तनहनो लाठी डंडा ले आवा, सारे के मिल के आज कचर दिया जाए, सारे के कहीं दारू छूटी जाए। हाँ ठीक कहता चुलबुला का बप्पा, एका हैया काटे सुखवा कचरे के परे नीक की, तब तो एके दारू छूटी। बेचारी दखिनाही जिंदगी बर्बाद कर दियत बा। अरे भौजी, चाहे लाठी से मारा, चाहे बंदूक से गोली मार दिया, हमरे कौनो असर ना होए। आई जा सारे, अब्बा तो पता ही चले असर होए कि ना होए। जा चुलबुला के माई लेके आ तो लठिया। ए छोड़ा चुलबुला का बप्पा, लाठी कवन काम? एकरे सुखा ताई तो हम अकेले काफी है। अब्बा एक लात धई के कचर दिया, हागी मारे पुच्छ धनी। हाँ तो सुखा में देरी काहे का थे रे चुलबुला के माई? कचर दे धई के सारे का। ए लिया सुखा। अरे बाप रे, अरे भौजी। मारा, ना मारा। अरे नहीं भौजी, नहीं, अब दारू ना पियब, अब का भौजी, छोड़ दिया भौजी। अरे, अरे, चुलबुला का माई, और मार सारे का, और मार। बिना नीक के कचरे के साथ सुधरे ना। अरे मोर भाई हो, अरे झिनकुआ के माई, बचाओ रे।